है एका। का बताओ, एका हरामजादी कहाँ? आ सब कपड़वा लइके चले, एका कहा तोहार बाबू लइके अइहैं। बाबू के ऊपर नवा जाऊ, बता देता ही। जबान नीचे। मन का मुँह तक तोड़ दिए का हरामखोर का। कितना इज्जत बा बहरे, हियाँ साड़ी धोआवत यहाँ अंदर हमारे। आ ई का निका। ई हरामखोर हमेशा का निका वैसे से अंगुरी मचावत रहत है। चल दी बताई थे का। बतावा सारे कहाँ आलू बोत बोत सारे करिया पिरा लगा, लेकिन सुअरी है छे कोनी है, नम खराब करी है आलू ये। ई हरामखोर का जनी का वैसे से हमें करत रहत है, अंगुरी मचावत रहत है। चलते ही सारे अंगुरिये काट लेबे के। का बा? हाँ? का बा? हमेशा ऐसे से करत रहत, का बा? अरे चेक करत रहे कि ए अंगुरी में कितना पावर है। दांत हरामखोर। चिल्ला जिन ज्यादा, आ हम चलता ही वीडियो बनावे इंस्टाग्राम पे, आ तू जाए के कपड़ा धरे ही नहाए के, ओका सारा धोए डाबा। दांत हरामखोर, हम बर्तन धोई, कपड़ा धोई, चूल्हा बर्तन करी। तू न करबे त के करी? तू कथा बरे आया? हम आए हैं यहाँ बैठे बरे वीडियो बनावे बने, आ तू जाए के कपड़ा धोवा, ठीक है? कपड़ा धोवा, कपड़ा धोवा। अब चिल्लाया जिन, इज्जत से चला जाया। बहुत ज्यादा इनके आवाज निकरे लागी, ये ऊंची आवाज में बात करे लगा। चिंता जिन कर, तोका आज हम ठंडवाई थी। जानती है, हाँ? जब से हमार छोटकई पतोह हुआ ही, ई नर्क इस घर रहा, तब से स्वर्ग बन गया। हाँ? बढ़िया बन गया ना? बहुत अच्छी लक्ष्मी है दुल्हन। जान ले, अब घर के देवी है। का बाबू? का बा बखान डावत हा? अरे, ये बखाना दी, ये जब से छोटकई पतोहिया आया, तो देखा था नरके रहा घर। हाँ। तब से स्वर्ग हो गया एकदम। स्वर्ग हो गया। लक्ष्मी है यहाँ। और का बेटवा? लक्ष्मी ना, कुलच्छनी, कुलच्छनी। ना, हम तो ना मानब। अरे, जाके भीतरा में देखा पहले, विजय धोती धोवता, हमके धोती। तू कहा, हम ना मानब। बताओ, पतोह एंगे के गोड़ मतलब मीजत हा। हाँ। और विजय बेटो हमार गोड़ मीजत है। हाँ। कैसे हम मान ले कि वो कुलच्छनी है? दोनों प्राण कबो हमरे मेहरारू बखान करे, चाहे जितना कह डावे घरे दुआरे, गिनती नहीं करते हैं। तो हाँ, मेहरारू कबो एक लोटा पानी ला दे, दे के लिया, बाबू पी लिया, ले अम्मा पी लिया। पहले जाके भीतरे में देख के आओ, विजय का करत हा। हम बिल्कुल ना मानब भाई। हाँ, आँखी से देखबे तब मनबे। पहले अपने आँखी देख ले तो मानब ऐसे। गोड़ मीजत हन, गोड़, रतिया में। मेहररुआ के। चला ठीक है, हम भाई देखब तब मानब। पक्का मेहर गुलम्मा है और दोनों जने उन्हीं पूजत है। कहा ठीक है? जब तक अपने काने सुना ना, तब तक आँखी देखा ना, तब तक माने के ना चाहिए। डोला से उतरी ही जो रहा, 4 दिन सेवा कर दी तो तू सब बहुत इज्जत करता है उनका। हमारे मेहरारू उतना कर दिया, कोई कौनो गिनती ना ले। हाँ, भाग भाग नहीं है, रात एक रोटी नहीं देता है। आया है, ये बता, अपना पतोह देती है बनाई के। चला बूढ़ा, चला देख ले, कम कम जाए के सही या गलत आता है। चला ठीक है, हाँ, अपने जा, आप देख ली, हाँ। तो बतावा जाए। चला, जा देख ले, बताओ हमका जैसे होए। ये हरामखोर का निकाव, कपड़ा धोवाए, गोड़ मिजवाए, का कहा है का? का बताओ, एका हरामजादी कहाँ? आ सब कपड़वा लइके चले, एका कहा तोहार बाबू लइके अइहैं। बाबू के ऊपर नवा जाऊ, बता देता ही। जबान नीचे। जबान नीचे। आ धो ले, धो के जल्दी आवा, और खानो बनवे के है। मन का मुँह तक तोड़ दिए के हरामखोर के। कितना इज्जत बा बहरे, हियाँ साड़ी धोआवत यहाँ अंदर हमारे। आ ई का निका जैसे लागे कहियो घूरे में बहावा रहा काई। हम का का जा। तो देख तना न हमरे बाबू हरे, हमरे भैया हरे, नहीं बड़ा बेइज्जती होई जाए। धो ले जल्दी से। भीम धरी भाई, निकल ली पतली गली से। भैया, सही सही हमार बेटवा कहत रहा कि कपड़ा धोवावत आ, मेहरारू गुलाम है बिजइया, सही सही बड़कई पतोह के हमार कौनो इज्जत ना के, इनका लाए हैं कपड़ा धोवावत, हाँ? हाँ, देखत हा? कपड़ा धोवे आए हैं, हियाँ बिजइया लइके आए हैं, इनका लुगा धोवत हैं। हाँ, देखा ऐसे। हाँ, सही सही कहत रहा बेटवा ना। ओकर बात ना माने, आज समझ में आवा, देखान बात ओका। बेटवा हमार सही कहत रहा। आँखी देख ले, हाँ? देख ले आँखी। हमार बेटवा बड़कई पतोह, ई बेटवा हमार सही है। और का? ई ससुर मेहर गुलम्मा। मेहर गुलम्मा बा, लुगा पछारत बा, धोती पछारो, गोड़ो मीजत होई। एका का कुछ ना, चला। चला, चुप, चल, चल। चला, चला, इस चुप कर। कुचुर कुचुर आँख कर बारे आहे छउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। तोरे कुछ लाज शरम है कि नहीं? तो का तुहू खोखा खाखा ना बड़काऊ सूझा दबाई चला आवत हिया। बड़का रील बनवत या, कुछ इज्जतो सीखा करा, कुछ लाज शरम नहीं न तोरे? के शरम तोहरे ना आया कि हमरे ना आया है? जहाँ देखा वहीं शुरू हो जात मोबाइल लेके, वीडियो बनवे चली यहाँ, स्टार बनी है। काहे तोहार देख के करेजा फाटत है? तुहू स्टार बना, तुहू अपने मेहरारू बनवा। हमरे मेहरारू तो तोहरे नाकिन चढ़ी है, काहे नहीं कहे तू ना, दोनों प्राणी वैसे है। तू केतना दूध का धोवा हा? हाँ। हमरे मेहरारू देखे जरा, हमका देखे जरा। तू ऐसे करिए साँड़े से हइये या तोका के ना देखे जरे। हमका बीजे जिन बना रहे, ठीक है? हाँ। तू हमहू के जिन बंदना बनाए रहा, ठीक है? बताते ही ना तो उनका जौन है ना, वो जौन धोतिया जैसे धोवावत हूँ। के आता झरक नाती कहे धोती धोवाई थी? गोड़ मिजवाओ, तू जानित घर में का का करत हन विजय। तू हमार घर झाँके आवत है? पक्का अरे मेहर गुलम्मा है। मेहरा तो तू है जौन दूसरे मेहरारू के देखे आवत है। तोरे मुँह नहीं लगत है, जा तू। तू का लगबे? वीडियो बनवत है। वीडियो बनाओ, बनाओ तो है, ये तो ऐसे देख के आँखी फूटे। बतावा ले, बतावा राम का मर्जी। ये हमरे घरे में हम का करी थी, ये झाँकत हन। अब लागत है हमका पूरा बयाला मुनवावे परे, आ पूरी खिड़की। अरे, यस मेहरा मन से दुबई ना दे, करियंडवा इतना गुन के है, हम तो जानती ना रे। चलत ही आज हम देखा बताई थी, बुढ़ऊ से बताओ, बूढ़ा से। अबे, ये घर बाहर किया, हाँ? का करी? हम बाजार से लौट गए। हाँ। ले आए, हमारे पनीर है, मटर ये है, मसाला है, हाँ। सब कुछ है। और एक चला बढ़िया सब्जी बनवावा और पूड़ी बनवावा। अच्छा। हाँ? हाँ। हाँ, पूड़ी उड़ी बनवावा। कहाँ गई बड़की छोटकी पतोहिया? घर में बाटे, बोला देत है। ए दुलहिन, दुलहिन, देखा मैं लइया सामान है, लइया सब्जी उब्जी बनवा, पूड़ी उड़ी पनीर उनीर लाया है, पूड़ी उड़ी बनाई दो, मटर या गोभी या हरिया। तो आज पूड़ी पनीर जाए सर गए, अब अपने बड़काई बेटवा के समझाई लू। का भा? का भा? ओ बतावा, हम कैसे है, कैसे ना हो हमरे घरे में, आ हमका झांकत रहते न, हमरे चौगिरदा परधी लागा, हाँ? आ कैसा तोका परधी लागा, हमारे बेटा कोई मेहरारू ना, का लड़कियां ना ने? अपने उहे बेटवा से पूछू, बतावा, हम छते पर से उतरा आवत, हाँ? इनका ना खोखे खाखे के चाही? अत ना देखे हो, तोका ना खोखे होए का आया है, तू बड़ी इंदर परी, बड़ी सुंदर, ओकम है ना सुंदर, घाता है सुंदर पतोह लाई है। बड़ी सुंदर यहाँ तो अपने मेहरारू देखे का है, दूसरे के मेहरारू झांकत हाँ घरे में के। तोका बड़ी सुंदर यहाँ। चला। जौन हम तो देखे। लुगा पछरवावत गया हमरे बेटवा से। ए नहीं। बूढ़ा बोलू जी, समझी ना? झांकत ना है, देखे नहीं। आ त बेटवा, अबे बेटवा के तोरे अपने अंडर काल के आए है, लवंडी आए है, बतावत गया हमारे बेटवा का लुगा पछरवाबू तो। काल का लवंडी तो आए, दोनों जने गोड़ मीजी सेवा करी, बनाई खियाई। अबे हम कुछ करती ना है, तू का देखू, उ का करत रहन, वो आपे कपड़ा धोत रहन कि हमारे कपड़ा धोत रहन? लुगा ना देखे साया बिलौता पछारत रहा, बतावत गया तू हमार पतोह कबो कराए सुहा। हमार तो गोड़ो मीजत है, सब करते, तू का के हुआ है यहाँ? होश में रहू, ठीक है? होश में रहू, आ नाहीं तोहका दू जने के ना ऐसे टप से ऐसे उठाए लेबे। बूढ़ा चुप भैया, चुप। चला। चला फिर ओका बेटवा कह दे जा, अपन दुलहिन लावे। जा लिया आवे का। दोनों जने कैसे हम कानी अंगुरी में नचाओ बे, तू हमका दोनों जने जानते ना है, एका बता दे। अब होश में हो जाए करके। जमाना बहुत खराब है। ठीक है? बोला जी। जिन बोला। हाँ। ले आवा। देख लिया। का करबे? कस बाबू, अम्मी कहाँ? का करी बेटवा, अब जाता है, अपन निकल गया, बिगड़त यहाँ, अपना बोलत यहाँ, का करी? का, कुछ कही का? हाँ, बहुत बोलत यहाँ, कहत यहाँ, तोहार बेटवा झांकत रहा है वहाँ, जीना पर से हमका उतरावत रहन झांकत। झांकत नहीं रहे अम्मी, हम आवत रहे छते पर से। हाँ। बतावा, अंगना में नोक तो देखे के है, मुड़ खोले वीडियो बनवत यहाँ, उहे कह दिन तो हमका फिर बिगड़े लागे हैं। हाँ, हम कह जा, बेटवा तो सही कहत रहा, सही कहत रहा कि बिजइया से सारा काम करावत हिन, बर्तन धोआवत हिन, कपड़ा धोआवत हिन। आज बेटवा हम अपने आँखी से देख लीन। देख लिया ना बाबू? देख लीन। जानता है? देख लीन बेटवा, हम, तू बहुत सही है। सुना। और तोहार दुलहिन है, तू बहुत सही है, हम जान गए बेटवा। ये ना समझ में आए इनके, इनके बुलाओ बाप का। हाँ, इनके बाप बुलाओ, इनका कह दे अलग। अलग कह दे इनका। हाँ। तबे समझ में इनके आए। फोन लगावा इनके बाप के लगे। बिल्कुल फोन लगावे चल। हाँ। सही बात है। यही लगते। केथा बिना हमरे बाप के लगे फोन लगउबे, केथा बिना? या। सुना पहले। यह देख लिया। सुनावा। ज्यादा ना औकात में रहा करा, ठीक है? तोहू औकात में रहा, ठीक है? और नहीं तो बोलाउब विजय का। हाँ। और तोहरे बाप का, दोनों जने बोलाउब, ठीक है? विजय के का बोला, का उखाड़ लेब्या? उखाड़ब ना। हाँ। पर इनके बाबू, तू इनके बाप के लिए फोन लगाओ। तू लगावा, ले, फोन लगाओ। लगा के केथा बिना हमरे बाप के लगे लगाओ? वो तो अब तू शांत रहा बस, नहीं पानी उ जो ना मुड़ी के ऊपर होता है। ए करिया, सुन ले हा। जबान संभार के बोलू। हाँ, तू जबान संभार के बोले, ठीक है? पहले नंबर तो तू हमका ताकत है, एका ना बताया। काल काल के आए कि जो ना है, बाप महतारी घरे से निकरी है हमरे। ना, तोहरे बाप महतारी तुम फोन लगावा। हाँ, लगाओ फिर। लगाओ, देख ली तोहरो को। घंटी जाती है, रुक जा, वहीं बताई थी। हेलो, हाँ बाबू, आशीष बोलत ही। कहा थे घर आ सकत है का 10 मिनट का? ना, बहुत जरूरी है, तुरंत आवा। नाही, काम जिन करे, जल्दी आवा, बताई। ठीक है, आवा। बाबू हो, आवत हाँ। ठीक है। ठीक है, अब विजय को बुला लिया। हाँ, विजय को बुला लिया, हाँ। फैसला हो जाए। कौन फैसला हो ले, पकड़ा मोबाइल। फैसला करते हैं? बहुत तू बड़का बेटो चढ़ाई कूदत है ना, इनहीं तोका रोटी पोक देइहैं, इनहीं तोका गया ले। कितना तू गया पहुँचाए और कितना रोटी पोक देहे, अब सब ही गिनती होए। हाँ, गिनाया जौन। अब तू जा सीधा घरे में अंदर, ठीक है? नहीं ठिकाबो न करे। नहीं तो का करबे? हाँ। का करे भाई, बता भाई, आज तोरे बाप के भाई बताई थे। नहीं, हमका बताओ, जौन बताओ कोई। चलो बाबू, चला। इनके मुँह का लागत है। चला। तोरे मुँह के लागी। बस सारे साहब। अरे विजय, विजय। अरे पापा। खुश रहा, खुश रहा। कहाँ गए तोरे पिताजी हो? बाटन, बाटन। ले बैठा। आशीष फोन करे रहन, कहन बहुत जल्दी चला आवा, का कोनो कुछ भइया है का? नाही, कुछ तो नाही। जब कुछ नहीं भा, कहाँ बाटन? अरे आशीष भैया, ए आशीष। बुलावा उनका, अपने पापा का और आशीष को बुलावा। आशीष भैया आवा। भैया, देखा तोरे पापा आए हैं, कहीं पानी ले आवा। पानी ले आवा। हाँ, हाँ। और पापा, घर के समाचार सब ठीक है? एकदम बढ़िया है बच्चा। धान वान करिए कि ना है बे? धान वान सब करिया है और सब। कहा तही बिस्कुट ना है, जाते दुकानिया बिस्कुट ले। अरे रहा दे, बिस्कुट उस्कुट लावे के आइए, ले आवा। का पानी छुच्छे पीबे? तो का बा, कोनो जरूरी है? आए बिटिया के घरे कोनो दिक्कत नहीं है, कुछ पानी पीबे नहीं करी। तोरे के यहाँ जनते नहीं यहाँ। बाबू अम्मी अरे सब भले हैं? एकदम बढ़िया है सब बच्ची हो। तोहरे जेठऊ के था बिना फोन करे रहे ने कुछ। अरे जानता ना, उनके सबका आदत खराब किया है, जब देखा तब फोन उठा के कह देंगे। अच्छा। हाँ, बुलाए। नमस्ते बाबू। खुश रहा। भैया जी। जय राम जी, जय राम जी, बैठा। और सब ठीक है? हाँ, एकदम बढ़िया है। बैठ जा आशीष। बैठा, बैठो आशीष। बैठा अम्मी। बैठा अम्मी तू। का हो आशीष, काहे बिना फोन करे रहे? का बताई? का बताऊ, बतावा। विजय से पूछा और अपने बिटिया से पूछा, तेरा ही सब बताइए। सब तो ठीक ठाक है, बताओ तो एकदम सही। हमसे का पूछिए पापा हमरे, सब तो हाल चाल बता दी। हाँ, हाँ, सब ठीक ठाक तो है। इनका कुछ सहूर और सिखाए है? अरे, इतनी ज्यादा संस्कारी बिटिया कहाँ मिले? अरे बाबू, सहूर ना सीखे यही, इनका भाई के ना, आपे जेठौत ना, आपे भाई मानी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आपे बाप महतारी दोनों जने के मानी थी। सही है। अब हमारे सहूरे ना आया है। अच्छा, ये बतावा। हाँ, बतावा। संस्कार यह सिखाया कि जहाँ जा अपने मनसोधी से धोती और ब्लाउज धोवावा, बर्तन मजवावा। हम एका मानी नहीं सके, कैसे कर दूंगे? भाईवा, हम दोनों प्राणी अपने आँखी से देखे ही। अच्छा, तोहार बेटवा बैठा है, बता दे, कहो। सरासर झूठ हटे पापा, सरासर झूठ है। आपन कपड़ा धोत रहे, आपन। बतावा। बतावा इनका। बतावा ये। चश्मा इनके हम बदलवाए, लेकिन नंबर दूसरा लाग गवा। इस इनका दिखा था कम। मान ला, हमरे चश्मा लागा, इनसे पूछा, बताओ तो कहा नहीं। धोती ब्लाउज धोवत रहे, बताता है, झूठा आता है। अरे अम्मी, तोका देखान ना होए। हम आपे कपड़ा धोत रहे अम्मी, आपे कपड़ा। लागत तू चश्मा लगावे पड़े। हम चश्मा ला ला, का हो? धोती ए, धोबा। पक्का मेहर गुलाम है, मतलब इतना मनई सामने तू माई बाप की इज्जत लेता है? हैं? इनका कहाँ मानता है? हाँ? अच्छा, ई बताओ बड़काऊ, हाँ। जब तोका हम तोहार बेइज्जती ना करे तो तू काहे अब आपे बात बतावत हा कि ये मेहर गुलम्मा है? अब बाबू, जब हम घरे में रही तो ए खिड़की कई झाँकत है, ए बताओ जेठउत है? अरे यार। जा बेटवा, कह जा खाना वाना बना ले, तो तोका खाना वाना बना, तोका झाँकत रहा हुआ। ए बिना कि हमरे मेहरारू तो है नहीं, हम इनका झाँकब। अब लागत तो हमार बड़ा भाई ना, तोका बता देत भाई हम। जान ले कि बहुत संकोच करत ही माई बाबू के, संकोच ना? हम करते ही, हमार बड़ा भाई है, तो हम हाँ, झाँकत है। जानित है, हम जानित है कितना संकोच करते हैं। बाबा आलन झाँकत है, मुनवा ऐसा है? मेरा उतना छकिया बड़ी सुंदर यहाँ। सुना, माई बाबू हमरे का कहे हैं? इनके साथे न बीते, इनका दोनों जने का अलग करिए, ठीक है? अरे भाई, काहे का अलग करिए? इतना हाँ, अच्छा बीते ना। लड़का बच्चा है, का बात यह है? संस्कारी तो है बिटिया, भाई नहीं है, जौन हम पर आज देख ले, हमका तो घोड़ू के चढ़ ले था, खाना बनोई कही तो कहा जा, बूढ़ा के हमरे कहा जा ना, तू बना का कहा जा रहा है, गोड़ मीजा दिन, हाथ मीजा दिन, अरे यार मान ले, इनके अगर वो मीज सकते हैं, उनका नहीं मीज सकते हैं ना? ले आ। का दिक्कत है यार? अरे ना, यह संस्कार सिखाए ना, देख लिया। अरे यार, ये पति पत्नी दूसरे घर से नहीं कर सकते हैं। ये तो दुखे बीमारे कह गई है। हाँ, वो तो सही। चला, चला भाई, हाँ, तो का रोज कपड़वा धोई है? नहीं, तो कहा तो है कि हम कुछ नहीं करी थे, तो है बेटा, उन्हें तो हमरे सामने कहा था। यार, गुलाम मत भइए, हाँ। हम बतावत हई पापा, आपे कपड़ा धोत रहे तो कैसे काम के ना, तो कैसे बताई हम? देखा यार, एमन सुना। कितना बड़ा कपड़ा होता है, कितना बड़ा है, इतना बड़ा है ना? उ चार पाँच हाथ के धोती। कुर्ता रहा, उ कुर्ता रहा, हमार कुर्ता रहा, जौन सिया रहे टेलर। कै हाथ के होत है? पाँच हाथ के। बात है, विजय सही कहा थे, तोरे चश्मा के लागत है, नंबर चेंज होइ गया है। हाँ पापा, ई बात तो हमहू का सही बतावत ही, इनके नंबर दूसर लाग गवा बाटे, बदलाव हाँ, करे। हमहू के लागत है। वो रहन कुर्ता, इनका धोती दिखात रहा। हाँ, हमहू के। अरे, तू जौन करत है ना, सब हम जानित है। हाँ। तोहिन दुइ जने के आँखी में, तीनों जने के आँखी में हम दुइ जने खटकते यही। खटकत नहीं है। ज्यादा ही नहीं, आग लगावे वाले यही। खटकत आए तो जा, खटकत रहा है। हम तू आवा चली परदेस। जा, जा। सही कहा। हम पकड़ के पतोला ले, हम तो बने खेत। जरूर तो ना, तो दोनों जने जा। पापा, जब एनसी से देखा देख नहीं जात बा, माँ दुइ जने सुख, तो जाए भाड़ में, हम यदि अलग हो जाते हैं। अलग का करे हुए? हमरे किया चला रहा। ना, हम ससुराल में हाँ, जा, इनके किए रहबे, तो ना गोबर कढ़बे। बहुत सही। दुआर बाहर पे। बहुत सही। अरे, ऐसा कौनो काम हमरे किया ये नहीं है। ये ना होगा, आराम मिल जाए। काहे? आ तोहरे किया हम आज काढ़त है तो काढ़ देंगे, कौनो इज्जत कम हो जाए का? जा, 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 गोबर ओबर काढ़ा जा। आप परदेस जा, ससुराल ना जा, परदेस जा। आ, का बा, चला जा। उठा, आ चला, इनका हाँ, जा। बात बता कर जी, उठा, अब बाबू तू चला घरे। हाँ, हम चलते हैं, बिल्कुल, हम जाते हैं, इनके तो समझ में नहीं आवता है। चला पापा। चला यार, इनके कुछ समझ में नहीं आवता है। तोहरे की चला। क्या है, देखी तू का गद्दी दे दे। जा, जा, गद्दी दे दे। जा सारे मेहर गुलम्मा। एकदम, जा। बाबू, एकदम मेहर गुलम्मा ही निकल एकदम होई गया मेहर गुलम्मा, देख लिया, मेहरा राम, राम, राम। राम, राम। जो मेहरारू कहे, उहे होए। आज उनके बाप उनका गद्दी दे दे, हुइयाँ पर अइहें, जा दे। गद्दी ना है, वही जो रहा गोबर कढ़िए। गोबर कढ़िए, चला। चला। चला।